सासु झगड़ा ना लगावा, बलुआ लगवा कई दना। सासु झगड़ा ना लगावा, बलुआ लगवा कई दना। सासु झगड़ा ना लगावा, बलुआ लगवा कई दना। नाही चाही लोटा हम्मै नाही गिलसवा, हमरे अम्मा कै बटोलवा हमरी ओरिया कई दना। हमरे अम्मा के बटोलवा हमरी ओरिया कई दना। नाही चाही लोटा हम्मै नाही गिलसवा, हमरे नैहर कै बटोलवा हमरी ओरिया कई दना। हमरे नैहर कै बटोलवा। सासु झगड़ा ना लगावा, बलुआ लगवा कई दना। सासु झगड़ा ना लगावा। नाही चाही देवर हमका नाही ननदिया हो, नाही चाही देवर हमका नाही ननदिया, हमरे अम्मा के दमदवा हमरी ओरिया कई दना। हमरे अम्मा के दमदवा हमरी ओरिया कई दना। हमरे अम्मा के दमदवा हमरी ओरिया कई दना। हमरे अम्मा के दमदवा। अरे जिज्जी, जौन मंगरू के बिटिया नाय बाटे गुठली, 4-5 महीना से आइके यहीं परी ब्या। लेकिन बहिनी दखिनहा बहुत बड़ाई बतियात है। ए, ओकरे लगे बहिनी खड़ी होई जा, तो ओकरे ससुरे के बुराई नाय सुन सकते ओसे। अब बहिनी घरा भर वैसे हैं। अयो नहीं मंगरू बहू देखा थू, अब्बे हमरे तोहरे घरे के बात रहे तो दिला मा हल के लई लेइहैं। अब बहिनी अपने घरे के बात ना यक्को बतौतीन कि का बा कैसे बा। हाँ जिज्जी सही कहत हऊ, अपने घरे तो कौनो बात नाय बतौती। अरे जिज्जी ऐसे नाय आइके परी हैं, जनबे करत हू सहूर केतना नीक रहा। ए जिज्जी यही नाय देखत रहू है, तीन चार लड़किया से बतियात रही हैं, एक लड़किया से उहौ नाय। हाँ छोटकी सही कहत है, हम्मे तो लागत बहिनी ने वहू उनके उहे करथ ना रहा होए तबे तो आइके नैहरे परी हैं। नाहीं तो बहिनी आजकल केकरे इतनी फुर्सत बा कि लाइके नैहरे कई दे, कि नैहरे परी रहा। हे बहिनी, तनी जल्दी जल्दी बढ़े चला। हे जिज्जी, काउ तुहें खरीदे के बा? अरे बहिनी, इहे आवत बाटे पंचमी, पंचमी के त्योहार जनते हऊ, इहे कुल खरीदब, सूजी, मैदा, चीनी, और काउ खरीदब? उहे कुल तो हमहू के खरीदे के बाटे जिज्जी। जाई तनी जल्दी जल्दी काटे ले आई, नहीं तो अब हमार गइये भैंसिया लखते रहिहैं। हमरे एक ठो बिटिया बाटे, उहो नाई कहत कि जब तक माई नाई है, तब तक लावा हमहिन चरवा ओरवा दई देई। ओके जो कहा कुछ करे के मन कहा है, लेकिन अब काउ करी बहिनी, अपने बिटिया हईन, कहो सुनऊ लायक तो कुछ नाई रहत, कहा सुनत पेटवो जरे पिठियो जरे, कुल से बहिनी गति रहत है। हे जिज्जी हे, वह देखा मंगरू बहू निकरी हईन, हम्मे लागत जात हीन हरियरा ओरियरा काटे। हाँ बहिनी, हमहू के लागत है। चल अब पूछी थे उनके बिटिया के बारे में। कहाँ इनके दोनों जनी बैग वैग लइके निकरी हैं? कहाँ चाची तू झौली मौनी लइके निकरी हो? हे बहिनी, जात रहे है तनिक हरियरा काटे, जनबे करती हो कि बिना काटे कूटे काव खइहैं। अरे रे चाची, गुठला बहिनी के पठाई देहे होतू, वह ना काट लेती? ए, घरे त बैठी रहत ही, काव करत ही। अब काव कही हम, इनके सब हमार मन लेती हैं और कुछ नाय। हे ये दुल्हनिया, जनबे करत हो कि अब हमार बिटिया खेते में काम करे। ए, जेके दुल्हा जानत हो 1.5-1.5 लाख, 2-2 लाख महीना के तनख्वाह पावत बा, उ खेते में आए काम करे। काव करत हन चाची? अरे बहिनी, सॉफ्टवेयर इंजीनियर हैं हमरे दमाद, ऐसन वैसन दमाद थोड़ी हेरे है। ए, तब तो हमार बिटिया देखा तो बैठ के राज रजात है, कौनो काम न करत देखत होबू हमरे बिटिया का। अब ऐसे बहिनी कहाँ उनका बहुत दिन रहे के बा। अरे, ई तो आई गए हैं, अब 10-15 दिन में जाए वाली हैं। अब हमरे दमाद आवत हैं, बदली कराए के यहीं तनकी नजदीक होए ना, तो कहत रहन कब यहीं आवत है लखनऊ में, अब इन्हू के लिए आए के रहबे। अब तक बहिनी बहुत दूरे रहे हैं। अरे तब तो चाची ठीक है बाटे, काव करिहें हियाँ रह के बहिनी। और चाची उनके लड़कियो वड़कियो पढ़त लिखत है, के ओकर फीसिया उसिया देत बा? अरे बहिनी, अबहीं तुमसे कहत है कि इतना इतना रुपया हमार दमाद कमात बा, त और के दे? उन्हीं न देइहें त हम देबे? हे छोटकी हे, ऐ देखात है इनके, कैसे बहाना बनवत हैं, जैसे हमरे सब कुछ जनबे नाय करित। हे जिज्जी, अब इनका सुनाइत है कुछ। अरे ऐसे चाची, हमरे नैहरवा में हमरे अगले चाचा के लड़की हईन, और आई एक साल से यहीं हईन, हैं। और जब केहू पूछे, "बहिनी, काहे अपने घरे ना जाती?" तो कहिए, "अरे, हमरे वो रहबे नाय करते, विदेश कमात हैं, हा कमात हैं, हो कमात हैं।" इतना चाची बहाना बनवत हैं, इतना जैसे लागत के कुछ जनबे नाय करत उनके बारे में। और सब गाँव भी जानत है चाची कि कैसे हैं, काव है, लेकिन इतना बहाना बनइहैं, इतना। एक दिन ऐसे हमहू से बहाना बनाइन, हम कहे, "हे बहिनी, जितना जे पानी में रहत है, कुल अगवे आवत है।" ई दखिनहिया हम्मे बोली मारत बिया, लेकिन जब अपने सिक्का खोटा बा, तो काव करब हम? अच्छा, जा, जा दुलहिन, जा, तोहरे सभे जाती हो, हमहू जाई तनी काट लाई, नाहीं ते अब्बे घाम होई जात बा। हाँ, ठीक बाटे चाची, जा तू ना। वैसे हमार बिटिवे बाटे, अगर आज सहूरे ठीक होत त का करे आए के हियाँ परी रहतिन। ससुरे में बनवे खियावे के मारे आए के नैहरे में परी रही हैं, तो बेइज्जती होबे करे। देखियो जिज्जी, देखियो, जैसे हम कहे जैसे मिर्चा लाग चाची के, भागई द्या। सही कहती हो छोटका, जब सही बात रहत ना तो तब मिर्चे लागत है। हैं, चली रहिन दखिनहा से पंगा ले। इका नाई जानत हन कि जिज्जी, सब कुल जानत बाटे, तबो देश भर के बड़ाई बतियात ही। ए, जाए दे बहिनी, बतियाती हुइहैं। ए गुठला, ए बहिनी। का कहत हो माई? हे बहिनी, आज ग रहे के जब हरियरवा काटे जात रहे काटे, तो दोनों जनी मिली रहिन हे तोहरे पुरबहा, अरे हो ललका और दखिनहा दोनों जनी जात रहिन बहिनी, कानी कहाँ टेक मटेक के हे या एक बैग लेहे, अरे अजार बजार जात रही हुइहैं। अब बहिनी वहीं रास्ता में खड़ी होई के हमहू से बोले लागी। का भा तो अम्मा, कुछ कहत रहिन का? अरे बहिनी, दोनों जने जवन तीना पचौरा पूछत रही, का करे तोरे गुठला इतना दिन से हई, कहिया जइहीं अपने घरा? तो कह दे हो तू माई कि अबहिन काव जइहीं, अबहिन हमरे दमाद इतना पैसा कमात हन, ऐसन वैसन कह के तो का बढ़ी मार दे के रहा। अरे बेटी, हम का कम हई का? हम कहे कि अबहिन हमार दमाद बहुत दूरे रहत हन, 1.5-1.5 लाख रुपया कमात हन, सॉफ्टवेयर इंजीनियर हैं। अब यह 10-15 दिन में अवैया हैं लखनऊ में, तब ले आए के जइहें। ए, तब तो माई मुँह बन के होए भौजी के। हाँ बहिनी, मुँह तो बना है, लेकिन जौन हो दखिनहिया बे। ए बहिनी, वो तो हमें बोली सुनावे लागी, काहे हमरे नैहरवा में एक जनी हई, ऐसे वैसे हई, और पूछत झूठ बोलत ही, आई कि यहीं परी हई। बहिनी, हम जान गए को हमहिन का कहत बिया। चला जाए द माई, कहे द जे जौन कहाए। हे जिज्जी हे, हो देख ला, हो देख ला गुठला बहिनी के। ए जौन 1.5 लाख रुपयवा कमात हैं। आए हैं बछवा और गाय चरावे, देखत हो। हाँ, छोटकी फुराए न कहे। हे गुठला बहिनी, हे, हे लागत बाटे दोनों भौजइये यहूँ आई गइन का। हे माई हे, तनी बढ़ के चलू हे, देख दोनों मिली पिछुआ से आए के बलावत हैं। ए जिज्जी तू बलायो, जवन भगान भागी। एकरी मारे भागिन छोटकी ना, सोचत हुइहैं कब्बे ऐसन न होए कुछ, भौजइये फिर पूछे लागे, कहे लागे। ए, कौन मुँह लगाए के हरदम झूठ बोलिहैं। आओ चली बड़की जिज्जी के लगे थोड़क मजा लई जाए। ए जिज्जी, जिज्जी। का है छोटका, कैसे दोनों जनी? अरे जिज्जी, बहुत दिन होइ गया रहा है। ए बहिनी, अब दोनों जनी का जनी कहाँ रहत हो, एक्को घंटा देखाबे नाय करतू। हे जिज्जी, जनबे करत हो कि जब एक में रहत गए तो काम नाय रहा, अब अलग बिलग होइ गए के बाद इतना काम रहत है कि एक्को दाईं छुट्टिए नाय मिलत। हाँ सही जिज्जी, सही दखिनहिया कहत बिया, अब एक्को बेरा छुट्टी नाय मिलत है। हे जिज्जी हे, कहत रहे है कि हो मंगरू के बिटिवा, ए देखत हो 6 महीना से आई के यहीं परी बे, वो तो अपने घरे जाए के नामोए नाय लेत। लागत है जिज्जी ना ओकरे कुछ बा वा ना। अरे बहिनी, का राजा दयू खिया केहे हैं, जनबे करत हो। ए जा जिज्जी, राजा दयू खिया नाय केहे हैं, लेकिन ये बहिन हमरे सब कल्हिया जात रहे बजारे, रास्ता में मिल गइन है। अब पूछे लागे, हम कहे काहे के बिट्टी जात नाय हैं, कब जइहें? अरे कहा थिन हमरे दमाद 1.5 लाख रुपया कमात हैं, अब जाबे करिहें 10-15 दिन में। जाए द बहिनी, उनका तो सब दिन के झूठ बोले का आदतिया। बिटिया के कुल करम होई जात बाटे, 1.5 लाख रुपया कमात हैं। हाँ जिज्जी, वही हमरे सब कहेन आओ चली तनी बड़की जिज्जी के लगे मजा लई जाए। जाए द बहिनी, तुहूँ बाटू, बिटिया बहिन हई, के के का बिगाड़े हैं न जानो। जाए द, केहू के बारे में कुछ नाय सोचे के चाही। अच्छा बहिनी, ई बतावा, तोहरे सबे कुल समनवा लाइल हो पंचमिया का? हाँ, हाँ जिज्जी, उहे लावे कल्हिया गए रहे दोनों जनी। जा बहिनी, बलाए होतू त हमहू चलित। अब जाए द, हम बिहान आए जाब लाइब। अरे बलाई लिहू जिज्जी, चली चलबे। हाँ ठीक बा बहिनी, बलाइब काहे न हो।